हे दीदी, तू हम्मे खरती पानी ले आवो। अरे हम तोहर दीदी हुई कि मेहरारू हुई? मेहरारू हुआ? हाँ। तो कैसे हमार मेहरारू बन गयू? हे भगवान, तोहार बप्पा हमरे घरे गए रहेन, तू हम्मे देखे, हम तुहें देखेन तो पसंद आइ गवा गए। ओकरे बाद तुहें दुल्हा बनाए के लइके गइन, तो फिर हमार बियाह होइ गए तुसे, तो हम तोहार मेहरारू हुई। तो हमार बप्पा तो दिना भर में 20 जन के खिया जात हैं। ए भगवान, तुका कवन मेर समझाई? तो उनहू खिया के आदमी हमार मेहरारू बन जावा करिहैं? अरे नाही, हमार शादी भा है तुहसे। हमसे? हाँ। तब तू मेहरारू हो? हाँ। तो का करा जात है? प्यार करा जात है। ई कवन मेर करा जात है? हिया नहीं, चलो घर में बताई। कौनो गलत काम तो नाहीं हुए? नाही, चलो बताई।